हाँ हो, बड़ा अच्छा मौका है, वही बसवा के लगा खूब बढ़िया हरियाली है, एक ठो सेल्फी ले लिया जाए। लागल लाग तोहरे जांगर, सेल्फी लेवे भरक। अबहीं कल्हियाँ 72 दाईं मूते है, पैंटी में धोएन है, फींचन है, सफान है, मारी हमार जान निकार लिहा है। अरे तब अब हमरे होश रहा, मार दिए रहू इतना कि बेहोश होइ गए रहन। अब हमें का पता कि हमरे का होत जात है। हाँ तो 172 दाईं छिल्ला छिल्ला मूतत रहा, मुँह मा चम्मच ला ला, पानी डारी, बाहर निकरे। अरे वाह, फोटो खिंचवल होत है का? नाही बड़की जीजी, कहाँ फोटो खिंचवल होत है? कहत तो रहे कि आओ ठाड़ा होइ जाओ, खींच दी। हमहीं कहेन दादा नाही। हे भैया फादिल, जात हो अपने दुकनिया कोरिया? नाही, दुकान उकान बंद है, जानते ही हो। अरे भैया, चला चलते हो, 10 मिनट का काम है, ज्यादा नाही। यहाँ हमहू जीजी तोहरे दुकानी को जात रहन, कहो गोड़ हाथ मुड़ कुल जोड़ ली। अरे भैया, बियाह परा है, बड़ा लगनी है, ऐसा बड़ा नेवता ही है। दुई ठौरा ब्लाउज सी देते हुई, चाहे एक्स्ट्रा पैसा ले लियो। हाँ भैया, जहाँ जहाँ कहूँ सियक दिहा गा, केहू नाई खाली है। अरे दादा, दुनिया भर कपड़ा सबके गांजा है। देखियो, यही नाते तुहसे कहित है कि धंधा ना चौपट कराओ। देख लियो, मुँह मांगा, एक ब्लाउज सी तो दुई ब्लाउज के दाम दियो तैयार हैं सब। अबहीं तुहे थाह नाई लागत है, थोर थार तापड़ी घर मा धरा है, जब नाई रही तब थाह लागी। अरे तो तहार अदतिया खराब हो, हमारा छोड़ाए है कि मने कौनो शौकियन हो, पैसा केका बेकार लागत है? जब तू जवार भरे मेहरारून का दिहे ना अपना ब्लाउज सीबो, साध है अवतार दई का साइज जात ही ब्लाउज देखी देखी अपन काटी डारो, सी डारो। अब तू उनका देहिया नाप नाप सीबो, तो हम छोड़ाई दिहन तहार। तो का कहत हू? जाई फिर से खोल ली दुकनिया? अरे भाई, साइजिए लइके सी, अब जे साइज दे जइहें, साइज धइका अपन ब्लाउज काट के सी दिया करब। जस फादिल का नरक है, तस केहू नाई। अरे सुखे भैया, का नरक है? एक ब्लाउज सी जे तत्काल दुई ब्लाउज के दाम देव तैयार है। जहाँ जहाँ कहूँ लइके जाए थे, केहू ना खाली है दादा। अरे ऐसा लगनी में था ना कपड़ा सबके जुटा है सुखे भैया, किताब ना है, लेत ना है, उठा के बहाई देत है कि नाई सी पइबा। हाँ, और जो ऐसा समय ये खोल लेई तो उनका चानी होइ जाई। ये तो है फादिल बाबू, हम ही सिखाई देतो मर्दवा, सिया करित। अरे सिखावक तो सिखाइन दी बाबू, अरे साइज जानत हो हमार तनिको जियरा लागत ना है, धंधा रहा, मन लाग रहत रहा, वहीं करत रहन, चार पैसा मिलत रहा। अब कुल मिलाए जुला के परनवा वहीं हमार अटका रहत है। और हम खूब जानित है कि यह साइज टेलर लोग के यहाँ कपड़ा गांजा है कोठरी भरी भरी। अब जो हम खोल ली तो सब जानी कि इनके यहाँ तो उतना गांजा नाई है, बस अब तिगुना चौगुना भरी जा हमरो। सुनो ई, खोल लेवे दो यार, मान जाओ। सुनो तो एक शर्त पर खोलवइबे। ना हो फादिल भैया, कौनो अगर शरत वरत कहिए तो चाहे जौन शरत कहिए कुल मान जाए भैया, कैसो खोल दो सी दो ई। कमन शर्त हो बोलो? यह शर्त है ना कि माँज धो बना खावा के लड़कन का स्कूले भेज के हमहू तोहरे साथे निकर दिया करब। और गठरी मा गठिया लेब दू ठो रोटी तरकारी, वहीं दोपहरे खाई लिया करब। तू सियो फार्यो, हम काज बटन करब। अब तू तो, ई तो बहुत गड़बड़ काम कर, तू केकर मेहरारू वहाँ लाग रहा थी मर्दन के साथे? अरे वहाँ जेंट्स लोग भी हैं, बुशर्ट पैंट सियावे, नाई ठिकाई, कान कस बातचीत करन, के उनमें मेहराए लागत है, मजाक करे लागत है। अब वहीं तू एक ठो लेडीज पर जाबू तो उनके लोग का बंदिश होई जाल करी, मर्दन मर्दन मा बहुत मेर का हंसी मजाक होल करत है। अरे तो लेडीज से हम निपटब, जेंट्स से अपना लिपट्यो। ओ, लिपट्यो कही थे, निपट्यो। भले ही नहीं कहीं कि जेंट्स से हम लिपटब, लेडीज से तू। हाँ, अगर ऐसे कह देती तो ठीक आ जात। का बरबराने है? कुछ तो ना यार, ओठो ना हिले देबू। हे यार, फादिल भैया, अरे कल ही तोहरे घर को यस चिल्ल गोहार कौआ आवत रहा हो, सुनाई पड़त रहा है आवाज, और जान पड़े जैसे केहू केहू मारत है। हाँ, ढिस्सुम ढिस्सुम। हे, बतायो ना हो, तनिको ना कहो कि हमरे इधर परानी रहन। अरे, वो जीजी लोग जाना थी, वो घर वर सफावत रहन, तो वही टड़वा पहिया जब चढ़े नी, तो धम्म धम्म कुल सामानवा फेंकी नीचवा, तो ढिस्सुम ढिस्सुम गिरे। को फादिल बाबू, तोहरे घरे टाँड़ वाँड़ सफाई जात है घर वर, तो ढिस्सुम ढिस्सुम गिरत है कुल सामानवा हो। अरे तो भैया, जेही घरे ढिस्सुम ढिस्सुम गिरावे वाली मेहरारू आई, तही घरे तो ढिस्सुम ढिस्सुम गिरी। हमरे यहाँ कुल सामान जब ये धरे ली, तो ढिस्सुम ढिस्सुम होत है। अरे तो घर ही ढिसमुसइबो कि चलबो करबो, खोलबो करबो दुकान सुकान आपन? अब तो ऊपर वाले जाने भौजाई लोग कि दुकानियो ढिसमिसाई जाई कि नहीं। चला भैया, लैला चबिया खोल दियो और जाई हमरे लोला पक्का कपड़वा लाई आई। ई का हो? ई ऐसा यही लागे खोलाए के जरूरत है, घुसरा चाहत हो का? अरे तो का भाई, चबिया लाई आवा चला। लागत है आज भौजाई लोग तत्काले खोलाई दी हैं तहार दुकान फादिल। इन्हीं लोग के बहाना हालिस खोला उठत तो ठीक रहा। अब हम तनी अबहीं अपने नैहरे जाबे रहन चार रोज का। अब उहर से लौट सौट आवे, तब खोलें जीजी इकट्ठा। अरे जाओ फादिल बहू, ई मेर ना करो। अरे तुहा नैहरे जाए का बैठाई दे फादिल बाबू, तू चली जाओ। सिया फारे दियो वन्हा दादा। अरे तनी भर कुछ गौवा गढ़ी वाली करो। हाँ, बहुत अकाज होई। हमरे लोग के जान लियो अब सेट पर नाई है, अब वैसे डिसकलर चाहो, पहिर के जाई साड़ी दूसर मेर, ब्लाउज दूसर मेर। आ जाओ जीजी लोग। अरे तत्काल के लिए जुरतिन है, जब कहूँ बियाह गवन पड़े, तो वह गोल्डनवा ब्लाउजिया खरीद ले आओ, जौन सिला सिलावा गोल्डनवा बिकात है। अरे जानत हो, कौनो वैसन साड़ी आजकल अब नाई है कि जौने मा कहूँ गोल्डन ना लाग होए। तो जब गोल्डनवा ब्लाउजिया लै लेबू, तो एकदम मह से सेटा मिले लागी, और वही पर आपन पहिन लिया करो। देखो, दिए थी आइडिया। या ललकी, तब आओ चली रिया। घंटा भर ही सुहराओ ना फादिल बाबू का। चली के उहे चल गोल्डनवा ब्लाउजिया खरीद लिया जा, चौरहवा पहिया बिकात है तमाम, बिकात नाहीं है, टांगे रहत है सब है। चल लइ लिया जा, सही है कहत ही। आ दादा, इतने दिन से ऐसे हमहू देखत हई, टांगा टूंगा रहत है। और मनम नाई कबो आवत रहा लइ ली। और हमरे सड़ियम गोल्डन हो हरिया ललकी, एकदम से गोल्डन गोल्डन कहूँ कहूँ लगावा है। आ जाओ जीजी, कौनो साड़ी ऐसन ना रहा जहाँ गोल्डन के किनारी उनारी ना तनिक लाग रहा, हमरे में लागा, चली सही। जा हो फादिल भैया, चाहे तू अपने ससुरारी एक महीना रहो, कौनो दिक्कत नाई है। जाइत हो गोल्डन ब्लाउजिया लाइबो, सही में सड़िया मिलत बा। अरे जीजी, एक्का साड़ी नाई, जतना साड़ी धरे होबो कुल पर मिली। और बड़ा आराम रहत है, बचतो होई जात है पैसा का। कुल पर अपन हुआ, हम तो ब्याह गौने में चला लिया करी थे। काहे से कि बाऊ जब हमार मरद दर्जी हुआ, कपड़ा लत्ता सियत हैं, तो हम चार पैसा जीजी बचाव कोशिश करी थे। तो एक ठो दो ठो खरीद के धरे आई, कुल साड़ियन पर हुआ चलाई थे। जा, नास भबौराई गयू, तू धंधा चौपट कराई दिहू। ऐसन आइडिया दे दिहू कि अब उनके लोग जीवन में नाई अइहैं सियावे ब्लाउज। अरे दादा, सही कहो हो, हमरे तो दिमागवे से उतर गया, इतनी होशियार होई के हम बौरही होई गए ना, बताओ। अब तो इनके लोग ब्याहे गौने कामे काजे में ऐसा करिहैं, तो अब तो तोहरे लगे सेहू पर ना आई, फायदा ना आई होई हो। अच्छा रहो, कौनो बहाना मारी। अब का, अब तो बुद्धि दई दू, अब कौन बहाना मरबू, तुमसे होशियार ही सब जनी। तुहाँ हम इतना होशियार जानत रहन, तोहरे इतना बौरही क्यों ना है? अरे चुप रहो, अब हम अपन होशियारिया लगा ली था, हमरे होशियारिया का उनके लोग का होशियारिया ना चली। का भो, का दोनों जने सलाह करे लागे हो? इहो कुल भौजी ओजी पूछ लेनी। जीजी हो, ई दोनों जने अपन परानी में कुछ सर सलाह करत हैं, ओकर कौनो हाव, चली हमरे लोग चौराहा। चलो। अरे जीजी सुनो, सुनो, अरे यह सलाह लेवे लाग रहन कि धीरे से वो हमसे कहत हैं, यह सुखे भैया ठाड़ रहे ना, ये मारा नाई कह पावत लेडीज के सामने कैसे बोला, तो हमसे धीरे से कही नहीं कि वह रेडीमेड ब्लाउजिया में अंदरवा सोकता डारा रहत है। तो ई तो हमहू जानी था सोकता डारा रहत है। हाँ, तो ओका पहिन लेबू तो डबल गर्मी लागी। अब कहत रकम रकम का बीमारियों हो जात है, हवैया नाई जाए पावत अंदरवा, तो ऑक्सीजनवा नाई पाई। तो बहुत जनी तो पहिनत ही ले ले। अरे तो पहिने दियो, जे बहुत जनी पहिनत ही ना, तेका मरे छुट्टी है, एक दिन चाहे देख लियो। तब रहे दो बहनी, कोनो हिसाबन कहती अपने दूल्हा चलते खोल देता, सी देता, और दो चार रोज बाद अब तू नैहरे जायो ई। अच्छा, अच्छा, ठीक है जीजी, कही था कैसो देखी माना था, सुना था कि नाई। अरे भली भली सुतारे कैसो मना है लो, मर्द हो मानी नहीं है। अच्छा ठीक है, कही था। हाँ, का भाई, मानी? तब और कार्य फादिल बहू है, फादिल बहू हमरे होशियारी करवाना है, उनके लोग का होशियारिया चली। मान गई, तैयार हो गई सब है। अब जाओ तत्काल ही लगे खोल दियो दुकान और सेब शुरू कर दियो, जानियो। और तहार नैहरवा जौन जाबे रहियो? अरे नैहरवा मारो गोली, चार पैसा हाथे में नहीं रही तो खाब का यहाँ? अच्छा तो ठीक है, गठ के नहीं? हाँ तो गठ के तो होश चेत से गठायो, नहीं वहूँ ढिसुम ढिसुम होई का जान लियो। अरे नाही, वहाँ नाही ढिसुम ढिसुम होए पाई। ये का हो, तनी होश चेत में रहा करो, अपन फोनवा हम्मा पकड़ाई दियो। फादिल बाबू, अगर तत्काले चलत हो खोले, तो हमरो दो तीन कपड़ा तुरुप देतो मर्दे, फाट गया है। लई लिहो जौन 10-20 तहार होत होई। काहे भैया, छोट मोट चीज तो मेहरारून से घरे तुरपवाए लिया चाही, तोहरे हाई नाई का? नाई ही, वनहुए हंसा नेवता ही फी, बुआ, मौसी, आजी, काकी सबके यहाँ कुछ ना कुछ पड़ा रहत है रोज। ई तुहाँ आज होए का हुआ है? इतनी होशियार तू हमार मेहरारू हुई, मर्दे हरदम दाबे रहत हो, बुद्धि आज नाई तहार काम करत है। अरे फाटल कपड़न दुई धागा चला, 10-20 मिल जाई, तो तू अन्हा अकेल देत हो कि मेहरारू सिया लो। ए हाँ हो, देखो फिर भुलाए गए रहन। अच्छा तू हरिया मुहा करो, निपट लियन होश। हाँ, हाँ, जात हाँ भैया, जात हाँ, बता तकाला जात हाँ, चली थे दी थन ना चबिया। हाँ, और कार्य तुरपा रुपाई ले मशीनिया तुरपौला मजबूत होता था, वाला फिर वैसा होई जात है, फाट जात है हाली। तो जाई भैया, अब एकदम से मने निश्चिंत कई दो हमरे लोग का कि हाँ जात है खोले, तो जाई हमहू ललकी ले आई हाली से कपड़वा। हाँ, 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 जावा जा, जावा जा, लई आवा जा, चली था बस दुकानिया पे चली था हम। चलो फटाक से चाबी दियो। हाँ, पुरान दिन वापस आवे।